बतावा, ई सब परा है यार। अब बतावा, कहन 2 बीघा हम गोड़ियाई डाए ही। अब बतावा, इतना रहि गा। अब हमू बतावा, लहसुन के बजाय मिर्चा कहे लगवाई देब, लहसुन परा है और मिर्चा कहाँ लाग है? कहे मार पूरे में गोड़ियाए परा ही, कौनो कुछ देखात है? बतावा, चार आदमी अइहैं तो हमरे ऊपर थूकिहैं कि हमरे भाईकरा के ऊपर थूकैं? बतावा, यही तरह है, हाँ? अब बरसीन कहन बाढ़ गया है, मार कोलाई भरे का है, अबे कुछ बाढ़ी ओढ़ी नहीं ना। बतावा, या बीनतो बनाई ना, या नाप के देखा, या जेका बोला ले, या प्रधान के बोला ले, नाप ले, या देखा। अब भाई चार आदमी अइहैं तो केका कहिहैं, हमका कहिहैं कि हमरे भाईकरा कहिहैं? अब बतावा, यही तरह आए, कहन गोभी लगवावे का, एमा गोभो लगवाए दे होतन बड़ा बड़ा, हम कहा थे अब के बाजार में पेले परा है, 500 रुपया गोभा, ल्या, ल्या, लइ जा, घर भर खा, पड़ोसी चाप के खा, गड़िया चाप चाप। अब बतावा, यही तरह आए, नरक मचाए दे हैं, कुछ करे के धरे का है नहीं ना, ना सिंचाई करत है, ना पटाई करत है, यही आए। अब बतावा, आज हाँ, का खेतवा हमरे कूद गा यार। चली देखी। हट, हट, हट। अरे हम है यार भाई का। अरे हम कहा तूने साला आज कूद के बरसिनिया चरा था। यार मैं तो कहबे लीलगा कूद गा। यहाँ हम बतावा सबेरे परेशान है तो है, कहाँ रहा था आजकल? आजकल हम गए रहे चीन। चीन तू गए रहे? हाँ। और वही के बगलिए तो हम रहे, तू कौन चीन में रहा? वही जो पड़ोसी देश में चीनिया है। अच्छा, बॉर्डर के ओइ पार? ओइ पार। अच्छा। अब तू एमा का करते हैं नूर? हम तो जाए कहूँ साँड़ आई, हरे हरे। साँड़ नहीं ना, देखत है, कुछ बाढ़त है। एमा पोटास देख रहन, पोटास। जीएपी का है, जीएपी एमा। यही है बाड़ी है। का बात? देखत है, एको भी तक नहीं भया है। होई तो गए एक हाथ के, या देखा। एक हाथ तो हो गए। हो गए। मतलब कह दे एक हाथ तो हो गए। अरे हो गए एक हाथ। ई, एका देखा, एका। हाँ। कई दिन पर तू गोड़वाए यहाँ देखा पहले। पहले अरे देखा। अबे काहे तो कूदे रहने हम सब। गोड़ाई कहूँ पर या? कहा तो गोभी के बजाय गोभा लगवाओ, कुछ लगवाया? अरे गोड़ाई नहीं, कोदाई भर आने मकाल। कुछ नहीं करत हा तू। केवल एक चार डबल लवंडे के साथे तू घूमत हा, नरक मचाए दे हा। हमका बताए तू, ओके का नाम है, ओका रमखलना। बतावत रहन। का बताए? का तोरे भाई करा पेले परा है, हम खूब गोली गुल्ली डंडी मचत है। तो का दे, अरे, अब की हमार चाली है, अब की हमारी है, यही है, यही करबे। आ जौन तू जात है, हमके जुगड़ियन साथे ऐसे पैर के चस मारत है। आहा। अरे, वो तो संझा के आए। अरे, यार, अरे, भाई, बिना वो दिन मेरा अरे, तो यार, आवत रहा। भाई, करा यार, ये तो अंदर के बात या, केस बतावा, बतावा जी। हाँ, तो हमका कैसे कह दे, ई करे जाए? अरे, ई तो मतलब सबके सामने करत है ना तू, कहा दे उल्लू हमार की चाली आई। उल्लू तो आई, उल्लू कब करबे, ई कब करबे आ? ई अब तू कह ले तनी का वाला कि बहुत दिन बाद तो। मतलब इतना दिन तू शॉपिंग करा, ओके बाद हमारी मार्केटिंग यहाँ करी। हाँ, बिल्कुल करा। बहुत सही गया। का बतावा, गोभिया 500 रुपया। अब के 500 रुपया फूल बिकाता है, यही बरे कहे गोभा लगवाए दे बड़ा बड़ा, कुछ करे? वाह, गोभा, वाह, वाह, गोभा लागा ठीक। वो गोभा या? गोभा तो आए। वो दिखात आ जाओ। हाँ, वही है। चल, फारी? फारी कैसे ना, फारी पेड़। देखा बत्ती। ई गोभा पेड़े में फारी, देखा, पेड़ कितना बड़ा हो गया। एमा फरा था? हाँ, यही में फरी की गोभा। 500 रुपया किलो आ तो फारी ना हो माँ। ई कौन पेड़ अब की लाया हो गोभा वाला? अरे, तीन ई पेड़ में फरा था? आपके ऊपर है, ऊपर है उड़ी सब। चला ठीक है, अब के देखा अब। अभियान मंडी आ। तो का करी मंडी में? तो बिहाने फरी कि कब फरी? कई दिन में बताए आए? अरे बताए रहन फर जे आज से 9 दिन, 10 दिन में, 5 दिन में, 2 दिन में, 1 दिन में। ई का हुआ, 5 दिन में, 2 दिन में, 10 दिन में, 1 दिन में? अरे जोड़ डाला इकट्ठा। रोज फरी कि एक ही दिन फरी? एक ही दिन फरी फिर। एक दिन फर जाई? एक दिन फरी, 10 दिन दौड़ी। मतलब रोज बौरी फुलाई गिरी, ओके बाद फिर से तब चढ़ी, तब फूल के फिर गोभा होई। गोभा ना होई, गोभी होई, दौरी। कितने में बिकी यार? मान ला मार्केटिंग के अगर मामला टाइट रहा ना, अब की करोड़ 500 में बिकात है। तुहन तो कहा कि अब की हम एक लगा दिया, कहीं नया बीज, अब की हम ऊपर भरा था, तो हम कहे नीचे वाला में गोभी बजा गोभा पड़ी। अरे, 500 बतावत आपकी, तो ई जौन हरे शर्ट आई, ई पीला शर्ट आई है। अरे बाप रे। हाँ। अब की तो पूरे केजीएफ पे फिर राज कीन जाई। हम तो ना चलब भाई। अरे, अब की तो हम जानता है। हम तो बस यही ठीक है, राज पूरा बेचे के बाद अब की जानता है। हाँ। अब की हम लाऊ बू। ई का करत है? मतलब बतावत ही। अच्छा। अब की ले ऊपर से जो हम चलत है ना, का बोलत हो का? हगाई अड्डा? नाहीं, हवाई जहाज। हाँ, हाँ, उहै, उहै। अबकी ओहका हम लाउब भाई करा। उड़ जाबो से। हाँ? उड़ जाबो। अरे, उड़ा जाई, तू पीछे बैठा, हम चलाउब, और नहीं ड्राइवर रख लेंगे, पैसा चाप के अउबे करबू अभी ना। तो सही कहा था। अभी मजा अरे, पेड़ लगा लीन जा तो मजा आएगा हो। अरे तो कहे था कि लगाई दे, तो कहे जगह ये कम पड़त गया, हम कहे बिचवा में खोस दे। खोस दे तो इतना बड़ा हो गया। चला, बहुत भले करे। हाँ। चला, ठीक है। और एमा पानी वानी भियान, हैंड पंप तोरे गाँव बा? हमरे गाँव नहीं है। घरे में बा। हाँ, तो अपने तो घरे में है ना। हाँ, तो कौन गाँव का हैंड पंप लावे हम जाता कहे है? गंगा में, तै पकड़ते तो। हम पकड़ो का नहीं पाई। अरे, तै थाम दे। हम ना पकड़ो, हमें शर्म लागत है। अरे, देखा था, डिवाइडर डाकत है। अरे, हम ना पकड़ पाओ, कहा अरे, तै थाम दे, एक आधे, अरे, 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 बतावा, अब भाई बर्तन रह जात। अच्छा, ई बर्तन न रह जाए, जाओ। अब भाई बर्तन तो टूट टाट जात। टूट जात तबे ठीक रहा, जितना पैसा है सब नोच नोच के बहा देता है। बतावा, हम नोचत ही। अब का हम नोचत ही? चला ठीक है, अब तैयार होइ जाए अबकी माल, चला जाए, जानता है? कहूँ माल तैयार हुई है? अरे या गोबवा। हाँ, देश कहना तो कहता कि माल तैयार हुई है। अरे यही गोबवा, अबकी तैयार होइ जाए ना, तो चला जाए भिंड मार्केट। थोड़ा किल्लत दिया दिन के बाजार बाजार दौड़त रह गया। चल लेके जा, आवा, आवा, ऐसे कह दे, आवा। ए भैया, ए भैया, दौड़ी आवा, आवा, 5 रुपया में, बड़ा बड़ा, बड़ा बड़ा। 5 रुपया में बड़ा बड़ा। 500 रुपया में, 500 रुपया में चिल्ला जा, कस्टमर 4 किलोमीटर दूरी भाग जाए। अबे तो कहा था 500 में गोभा भैया, 5 रुपया तो अरे जब एक कट्टा पेलुआ बेचबे, थोक के रेट, अब हर बाजार कैसे बेचबे, ई बतावा? आ तू 5 में कहा तो चड्डियो ना आई। तो का सुन जाए, ओसे थोक के रेट भाई के कूड़ा लगा दी। कूड़ा लगा का करबे करत, जाए कैसे बैठे बयान के दे, 500 के एक गोभा, 500 में एक गोभा। ये तो बहुत बढ़िया यार रही बात। अरे यार भाई, तेरा कहाँ रहे बेटा? अबे तो अरे यार, तुमको कुछ दिखाबो करता है। बतावा जाई। हाँ। आजा भैया, हर माल 5 रुपया में ला, बड़ा बड़ा कूड़ी, बड़ी बड़ी, बड़ी बड़ी। तो चड्ढियो तान आए पाई, तू 5 रुपया में कूड़ी लगावे जाता। एक बेरी कहा कि कूड़ा बेचा, एक बेरी कहा था कूड़ा। 500 रुपया के एक्का गोभा बिकाई। अच्छा, ये करा। हाँ। तो बड़वार फरी का? ए, अत्ते, अत्ते। का बता दिन जाए। आ भैया, 5 रुपया में बड़ा बड़ा गोभा, लइ जा। तू खा, पड़ोसी खा, गड़िया छप छप, बाबा। अब बनाया तो पड़ोसी को बता दे, हाँ। बाबा, गड़िया छप छप। अरे, मतलब, खूब इतना खाए, इतना खाए कि हगी, हगी मारा। अरे, फिर दूसरे बाजार हम जाबो न करा बेचाऊ। जब हग हग मारिए सारे ज्यादा खाएंगे तो होबे करी। टटाए खड़ो रही है अगले बाजार का। अब का में 4 घंटा तू बैठ के मार्केट में बेचोगे का हमसे? अब का तू सोचता है? तुरंत बैठा, माल खाली, दूसर शिफ्ट आवा, जल्दी लाई जा, पैसा घटा घटा आवे, कौन माल खाली करे जावा तू, कौन कौन माल, माल? अरे वाह, गोभवा, गोभवा। हाँ, तो ऐसे कहना तू माल, माल का तो चौक जाई थी। अरे ओका माल है तो बोला थी कि हम माल लेके आए हैं भैया एक कट्टी। माल नहीं कहते, कहते गोभी लेके आवा ही। कौनो मार्केट में चला जाए, हाँ। अगर गोभी के कहे के ले आए तो फिर हमका आए के दोहरैया के बजाय चार फेरी बताया। दोहरैया के बजाय चार फेरी बताओ। हाँ। जाना मापा मोहनो पिरवाया, हाँ, तू ऐसे बताओ बे। अरे यार, गणासा चलाए रहा, जानता है? गणासा नहीं चला था हमारा। अब की जानता है, बेचे के बाद पूरे केजीएफ पर धोइन मिला राज करे के बा। कह लीजिए। अरे, अब की, पक्का? अरे, अब की यार, इतना यार, बोले। ऊ हवाई जहाजों के रेटवा लाई आवा जाए। हाँ, बुक कर लीन जाए। हाँ। ए, बड़े के मान ला, यही नए, अब की यही दीपावली परती नहीं आ बिहान। बिहाने है का? आओ का? बिहान दिवाली है। तो मैं नहीं भैया, बिहान दिवाली। आज धनतेरस है। हाँ, धनतेरस है। आओ। अरे यार, तू बताया नहीं, नहीं, अब जान दे का खरीदी। ये तो चड्ढी लावे के हम लेके आए हुई। अरे यार, का मारे कहा दिन धनतेरस के लिए एक सामान जरूर खरीदे के चाहिए। तो तू चड्ढी लेते? अरे यार, चड्ढी ली, चड्ढिया में हो गया था छेद। छेद हो गया है? हाँ। वो गोली चली रही, बॉर्डर पर गए होगा, वही बने। नहीं यार, बॉर्डर नहीं गए। वो छर्रा वाला गया ना, वो दूसरा समझे नहीं, अरे यार, छर्रा यार। गोला दगा तू धाए धाए दगत रहन, तो छेद हो गया। अरे वो छर्रा यार, फालतू हमका ना बताओ यार, भाई, हम जानत है, छर्रा वाला, हाँ, हाँ, चला, चला जाए, का करबे, करबे। चला, आवा, चली, बुक कइके आवा जाई।